तो कितना दिन तक गर्मी में खिरबिंदी खाए, कुछ मजे अलग होत हा। और चोराए के लेके आए खातू होई, वही एक ही देखत होए, देखा वही आउते होए। खाए लेत ही जाए जा। अब फ्रिज में रखा रहनी, अब जे गा है घूमे जाए दे, हम तो खाए लेत ही, ओकर बाद जाए जा अपन देखे जा। बड़ा मजा होता है खाए में। हल्का मीठ यार, कितना मजा होता है खाए में। करे रे मोटकी भैंसिया, सारा खिरमिंजी खाए डावत हते, हमरे बरे ना रखे। जा खिरमिंजी से दूर रहू। काहे बरे दूर रही? का तोरन मुँह है खाए का? हमार हिस्सा रखा है, फ्रिज में रखा है, गचर गचर, गचर गचर सारा दिन लीलत रहा। हाँ। अब वही तनी के खाए लागे तो आके बैठ के मोटकी भैंसिया करत हिया बढ़िया। सारा दिन अरे, इतना अढ़ैया में खाए बाटू। या खाए के रखी है, देखा था कितना, अरे राम रे, पेट एक नगाड़ा है, अरे ता है। तनिके तो खाई यही। अढ़ैया में खाई के बैठी है अबे। देखो नजर अबे कचर कचर करती है, आता पेटवा पिराए। तू चाहे जितना बोलबू, चाहे जितना कहबू, चाहे जितना कहबू, तोका एको हम चूर देब ना। एको चूर न देबू, बढ़िया है। आहा। हर दिन ऐसे मारा मुंह ना कट जाए था चक्कू से वही। जे ललचाए। दे पहले हमहू कहे गई से। तनी तनी खा। आहा। बढ़िया। इतना मजा होता है, इतना मजा होता है। वो खाए ना है, पाए ना है, पाए ना है, जे पाए ना है, तो ऐसे खाबे करत है। आहा। आहा। हर जगह हमारा मुंह टूट जाता है भाई। जेकर भाई जैसी अब ले। ऐसे काट दे भाई। अब भाई ऐसे काट के लेग पीस के निकाल देता है। चाहे तू जितना ललचा, चाहे तू जोन करा। आहा। दे रे मुंह हमका, खाए खाए ऐसे भैंस हो जाती है। देख ला, अबे सुबह सिर्फ एक ही खाए, एक ही खरबूजा खाए ही। एक ही खाए है, इतना खाए खा लाइन लगाए है, अबे एक ही खाए है। तो एक में इतना पीस होवे करत है। हाँ, इतना पीस होत है, जैसे लागल गबर गबर खाए ना आया है। आहा। जे ना पावे तो वैसे करत है। तो अब का, जे ना खाए है, हमको वो खाए नहीं रहे हैं। हाँ, आज पाए है सपने में। तो और नहीं का? हाँ, भर ले, ले ले, सोचते रहे। ले ले, भर ले, ले ले, ले ले, भर ले। हे भगवान, के पेट झरे। कि देखा हम कहे, आ कलकला उलकला के जाए तो जरियो, कितना नीक मजा होता है खाए में। अब वैसे हम जब बहुत ज्यादा खाए रहे लागत है, चारू के कितना खाए यही जाए दिया। अब खात चली गए, पता ही नहीं चला कितना खाई गए। अब जेकर पेट जरत है, जरते ना है कि अब जेकर आग लाग गया, लगते ना है कि हम तो खाए। अब एक एक ही रख देते ही फ्रिज में, बाद में खाबे, पड़ोसी चोरा के रखबे, नहीं पता लग खाए ले त का होए। इतना इकलौता पाए यही एक ही। एक तो इहे एक के पीस बचा है खिरमिंजिया, आहे तो नहीं, फ्रिज के पीछे ना लुकानी है, दर्द लगत ना लुकानी है। पता लगी है एक के पीस यह है, आ हम रख दीन, आ हम चली गए कतहूँ, अगर खाए ले तो का होए? इससे अच्छा ना हम ना फ्रिज में ताला मार दी का। पर ई ना ठीक है ना, बार बार के फ्रिज में ताला मारे, ये इकलौता है, फ्रिज में रख देता ही, ओकरे बाद देखी थी। अच्छे से रहा है, केहू चोराए तो हमका बताई दिहा। अरे, इन रख के जात हियाँ, इन हमका देखी ना। अब इनके हम लइके, हमका देखत ओखत तो नहीं है, इनके लइके अब हम खाई ले रही, अब मजा आए। अब मजा आए। इतना रह जाते अभी तो इतना तनिक देर बाद खाबे। देखत तो ना है, नहीं भाई, हमका देखते माँ, माँ झोटाए उचार के मारे। जा। जात ही खरबूजा रख के गए रहे आपन खिरबिंजी, अब जात ही खाए ले निकाल के देखी थी। अरे या मोरी माई रे, कवन खाई गए तावला। अरे राम रे, इतना खाई गए, इतना, कितना बड़ा मुरान, मुरान की हौदा रहन ही। इहे खाए होए, अब एका बताई थी, बतावा ले, हम फ्रिज में रखे रहे, खाए चली गई भैंसियो मोटका, नहीं तो इनका बताई थी, हमार सब खाए के चली गई। कहाँ गए? अब एकर डंडा लेके अब एका बताई थी हम। रुकी रहा, कहाँ गई, कहाँ बाटे हियाँ को? का हुआ हो? का रे, तोका के कहे से मार खाए के, बतावा ले, देख। हम ना खाए हैं, तहार कसम, हम ना खाए हैं। हाँ, बस तहार ये मत कसम। क्यों के खाए से? पहले मुंह देखा। हम ना खाए, या देखा, तहार तोरे मुंह में लगा बा। हमरे मुंह में ना लगा है, तहार कसम हम ना खाए ही। मैं कसम खा दिया, ना बोल रही। हमार कसम खा दिया? हाँ, हमार खा दे। खरबूजा काहे फ्रिज से निकाल के खा लिया? खरबूजा ना खाए है ना? ऐसे कह के पटक के डरवावा जी, समझू ना, मुंह मारे जानी थी और तो देव जानी थी। अब है फिर आज दे लागब लाते लाते तो हमरे हाथ गोड़ नहीं बता, देखा, दू ठो गोड़ है, दू ठो हाथ है। इतना इतना खाए के अपना बैठे ना, हमार लगा इतना झूठ है झूठ। इतना बड़ा मुंह, उतना बड़ा मुंह अंजादे तोहरे मुंह आ, तू ही खाओ। हाँ, हमरे मुंह आ, तू देखू तोहरे मुंह ना रही। आ तो इतना इतना बैठे खाऊ। बड़ी यहाँ इतना ऐठे करती है। हाँ, भाई, झोटो चाक मारे लागब। अब भाई, ऐसे, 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 और ज्यादा, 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 ज्यादा। ज्यादा बोलती है, ज्यादा बोलती है, हैं? रुकी जा, अब झगड़ा ऐसे ना होए। अब रुकी जा, अब जाती डंडा लेके आओ, तब बताई तोका। हमहू लेके आओ लाठी का, तुहरे यहाँ हाँ, जा, तू लेके आओ, हमहू जाती हाँ, लेके आओ। ले आवे। ज्यादा बोलती है। अरे मोरी माई रे, ई तो हमसे बड़ा डंडा वाला किया है बाटा। हाँ, तो देखी तू तो का जान दिया है? अरे यार मोरी अब माई रे। यही तोड़ के बैठा दे तो का? रुक, कहीं देख ली, कई बीता है रे। एक, दुई। अब का करी? हाँ, अब चलो, कोनो बात नहीं है, इहो कम ना बाटे, समझी? हाँ, कम ना है, तो हो जाए। ऐसे, ऐसे कर, ऐसे मारब देब ना। होई? शुरू? हाँ, चला। अब अभी लड़बू तू? ज्यादा बोलत रहो खरबिन जी, हम ना बस करा, बस करा, जान गए हम हार गए। नहीं, और ले लिया। वो तो हम जानते हैं तू इन खाए है, हाँ। पर हार जब का फायदा, हमार छोड़ के डंडा हुआ इतना छोटा है। अपना रह गया, अब की ना, लगाए हैं। अब की ना तो लाठी के अंजाद से डंडा लेके अब तल लड़ब, ठीक है? नहीं, जाता हूँ। वैसे हुर दी ऐसे मुंह ना हुर दे, जाता ही अब। हाँ, जा हार गयो, यही बरे दम रहन तो रे, तू भी हमका जंतु ना है, ठीक है? चली आओ फिर का दिन लड़े खोए। हरन ठौरा हम हार गए।